अरे बाप रे, आज बहुत ठंडी होत बाए। हाँ जीजी, ये बैरिया चला है जब से, तब से बहुत जुड़ाए लाग है। अरे हमार बहिनी, काव कही ले, कहूँ निकरे क ठंडी में मन नाई कहत खेते बारी, लेकिन का करी ले, एक्को छीमी घरे रहा नाई। एक जने से कहन है, जाओ खेते में से मटर तूर लाओ, कहिन जाए क हो जाओ, हम नाई जाब। अरे जीजी, बिड़रे घर के मर्द ई कुल काम करिहें? सबके घर के, हमरे तोहरे घर के मर्द भला ई कुल काम करिहें? वन्हे खाली घरही में नीक नीक छौंक भूज के खूब नीक नीक बनाए बनाए दियो, खाए के चाही खाली। आ नाई बहिनी, रिस लाग रहा तो कहि दिहन जाओ तूर लाओ, नाई आइन तो नीक किहिन है। एक रोज जानत हियो, एक रोज अपने मन से आ रहिन है और कुल पपटाहवा और जवन गदरान रहा, वका मालूम होत रहा जैसे देखाइन परत रहा, कुल पपटाहवे पपटाहवे तूर के लई गइन है। अरे हम कहन एका लई गए, रहइ दिए होते, दो चार रोज में गदराई जात, तूरे लायक रहा, अभी में बतिहे बा काव निकरी। अरे उ तो हइये है जीजी, इनके सबका लड़िका जानो, कुल ओर बिलोहे लपटियान रही हैं। तब का बहिनी, इतना मरी मरी रखायन है, एक्को छीमी चिड़िया चिरुंगर नाई खाए पाइन है। मचाना बैठ के रखावे के रहा, तबो एक जने के नाई कि जाई हम ही सूता बैठा रही, वहाँ खा पानी बनाई लेत रहन है, आवत रहन दोपहरिया भर हम रखावत रहन है खेत, डब्बा लेके खड़बड़ खड़बड़ करे रही, एक्को चिरई बैठे नाई पावत रही है। उ तो हइये है जीजी, बकिर बियवा बड़ा नीक रहा, बहुत फरा बा मटरवा। दानक मारे इतना भरा बा कि पूरा लोटि गए बा पेड़वे। दानक मारे पेड़वे लोटि गए बा। अहि रे मोरी मैया, नजर आई दिहिस, नहको कहबो किहन। हमरे बुढ़उओ लाए रहिन बियवा, बाकी नीक नाई ठहरा रहा जीजी। ओइसे कहूँ एकाध पेड़े में चार चार पाँच पाँच छीमी लाग बा, ज्यादा नाई। और पेड़वा देखबू तो इतना छैलार छैलार भय बा, मालूम होत रहा कि एमे केतना फरी। चलो काम भरे के तूर लिहन, आओ चलिए। काव बनैबू जीजी मटरिया के? काव बनाइब हो, चलते निमोना भात बनाइब, आज खाए के मन कहत रहा। हाँ जीजी, ताजा ताजा मटर के का बोलथे, निमोना भात तो नीके लागत है खाए में। अब की हमहू तूरब त हमहू निमोना बनाइब। तब की तूरे रहन तो बूढ़ा कहत रही है कि का बोलथे, अब की छौंक दियो, घुघरी बनाई दियो, भुजा उजा भुजाए रही है। तो तब की छौंक के ओकरे रहन, लेकिन अब की हमहू तूरब तो बनाइब निमोनवा। अब तोहरे केतना नाई फरा बा जीजी हमरे पेड़वा में, तो ही मारे तिसरिया चौथिया कहूँ निकरि जात है। अब तोहरे रोज तूरो तो रोज निकरत है। एकर नजर यू मेरी बा ना कि पेड़ झुराई जाई हमार। कह नाई देखियो, कह नाई कहे भय इहे बात। काहे रोज तूरब, रोज तूरब तो ओराए नाई जाई। देखवैया मनइन का हमार खेत बारी और फसल छाती फाटा करत है, कोनो चीज हमरे होई जात है तो। हम नाई जाई दूसरे खेत में कहूँ नजर लगावे केहू के। अबहिने कुल तूर डारब, काहे पाके खरती नाई छोड़ब, दाल साल नाई धरब। अबहिन पाकि जाई, यही में से बिया धरक बाटे अगले साल के लिए, का बोलते हो, दाल कुछ धरब और बेसन पिसवाइब, कम काम रहत है, कुल अबहिने खाए क ओरवाई दियब। खरीदे जाओ दाल यो बेसन तब थाह लागत है केतना महंग बा, घरे होई जात है तब तनिका कुछ ओरता मिल जात है। हे जीजी, तू झूठे रिसही परत हियो भाई, हम कुछ कहन थोरो है। हम यह कहत हई कि मने हमार ओतना नीक नाई बा, हमरे खेतवा में फरा बा, तो तोहरे किहे रोज निकरत होई भाई, हमरे तीन चार रोज में कहूँ निकरि जात है। यह कहन हमार जीजी, काहे रिसही परत हियो दादा? तू ही नाई, केतना जने छाती फाटा करत है हमार खेत बारी देख के। एक जने आरिन लाठी लेके, तोहार सरसोईया बड़ा नीक बाटे, खूब फरा बाटे। ई नाई जनतिन कि हम एक्को घर के बिया नाई बोई थे, खरीद के मंगाई थे। इतना महंग महंग जब बिया बिजौली खरीदे तो नीक नाई ठहरी। इतना महंग बिया, खाद, पानी कुल टाइम से दियई थे, कम परिश्रम करी थे हम खेतवा में, वैसे नीक होई जात है। अरे जीजी, कहे वालन के का करबू, कहे वालन के मुंह पकड़ पेबू, जे कहत है ते वहीं किनारे कहा करे। अच्छा हे जीजी, चलो चला जाए। बूढ़ा हमरे गए ही बरसीने में से सरसों लेके, कहत रही सरसों के साग बनाई दियो, बिन चली उहो बिचारे के बा, काटे के बा, तब धरब कहूँ बनाई बनाई। चलो आओ चली, देर ना करो। अरे तूरी नाई भाई, 2 घंटा होई गया है। आई गयो जहर बोले, 2 घंटा होई गया, कहने जाओ तूरी लाओ, तब नाई सुनान है, जाई तूर लाई। ई बताओ ले, जब वही दिन तूरे आ रहे हैं तो का कुल पपटावे तूर लायो तो हम का करो तूरे जाई, अपन तूरो बनाओ। अच्छा ले, तू खाली खाए के दाई हो नहीं? अरे तब का करी ले, जब हमार कोनो काम किया तोहरे मन का नहीं रहा तो कैसे करी हम, बताओ तनिका तो। तू हम यार कमवे करत हो कि जोने दोबारा ना हमें काम करे का है, जान बूझ के उहे मेर करत हो ना। गेड़वा बिछे है कही के आ रहन है। कौन गेड़वा? कौन गेड़वा? जोन मशीन एक लगा खड़िया रहा दुई बोझ। हम भैंस खियावत रहन तो। हम भैंस खियावत रहन तो कैसे गेड़ बिछ लिया? भैंस के पकड़ के खियावत रहो का? अरे पकड़ के नाई खियावत रहन, बकिर ताके नाई पावत रही है, कुल कोयर खियाए दे बहन हम। ठीक बा, कुल कोयर खियाए दियो है तो चल के गेड़ बिछो, हम गेड़ नाई बिछब, आवत है, चलो जाओ गेड़ बिछो और मशीनी पोका काटो, हम काटे पीटे किनारे नाई जाब, चलते ये संझा बाबा खाब बनाओ खुमक बाय। ये क्या काम बताए रही है, हमें सांस लियो फुर्सत नाई मिलत, घरा नाई रही तबे ठीक रहत है। का कहत हो, घर कमवा जैसे तू ही कुल उल्टा थे, हम तो बैठ के पान कूची थे नहीं। तू कहाँ पान कूचे थी, पनवा तो हम ही कूची थे बैठ के। हे जीजी, चलो अभी अरी हुआ बा ना, देखो ले, देखो कैसे मटकत जात है, नी नाई कहिन कि लाओ तसला उठाए चली। लइके आओ, अभी हम घरा नाई जात हई। घरा कैसे जाबो? अभी ई टोलवा, ऊ टोलवा बचा बाटे ना, अभी नाचत जाबो। अरे लाओ, हम ही ले ली जीजी तसलवा। अरे नाई, हम मंगरू के मड़ई अब काम बतन क्या, तू चलो, अब हम आवत हई कुछ देर में। सीधे से घरा चलो, क्योंकि मड़ई मड़हरब जाए काम नहीं बे, समझो? संझा बाबा। हे जीजी, लाओ हम ले ली भाई, ओ चाओ चला जाए, बहुत देर हुआ तो अभी ना बहुत काम बाटे। बहुत काम बा तो चलो, अब हम आवत ही, का उहाँ साथ अगोरत हियो। चलो तू घर दुआरिया दियो, देखत हई हम। आज तुहे नीक नीक बना खियाइब, अब्बे आयो घरे संझा के तब बताइब हम।